ए, देब त हइये न, कल आई के बाद जात ही का? इतनी खुशी की बात बा, 100 रुपया पाउब। हाँ। मुर्गी लेब। हाँ। मुर्गी से अंडा दे। अच्छा। अंडा से बच्चा होई। ओ हो हो। ओकर बच्चा बेचब। हाँ, हाँ। बकरी खरीदब। हाँ। बकरी बेचब। कुल 125 रुपया में। भैंस खरीदब। अच्छा। भैंस खरीदे के बाद हाँ। और पैसा होइ जाए। हाँ। जब हमरे खूब पैसा होइ जाए, बड़वार होइ जाब ने। हाँ। माई। हाँ बाबू। एकदम हे माई। हाँ हो। अभी खिचड़ी कई दिन है बे? अरे अब 4-5 दिन तो बटबे किहा, कहाँ बाटे? ऐसे कर, और आजे चला जाए। हाँ, ये बाबू। चला जाए माई। हाँ। तब ओकरे घर से खिचड़ी। खूब आई, लइया आई, ढूंढी, हाँ। तिलवा, सब माई सामान आई, बहुत एक बोरिया भर के ओकर बाबू लेके आई हैं। देख माई, उस बाजार जावे त मजे, हाँ। पैसे 1-1 हजार उठ जाए, नहीं? अब 1000 में का होई ए बाबू, ये महंगाई के जमाना में? वैसे तो एक बोरा भर के ओकर नैहर से खिचड़ी आई, एक बोरा चौरो आई, कुछ दिन हमने के 6 महीने बीत जाई। हाँ माई। हाँ, जा ए बाबू, जा लिया। जाई, आज लिया। हाँ, जा, जा, जा ए बाबू। अब जानत ही? हाँ। आजकल ढूंढी लाई और गुड़ ले जा, सरवा चपावा बड़ा महंग बाटे। हाँ हो। इसी बहाने वही जमाना बहान चलाए, अपन सारे 2 महीने दवाई खाबे। हाँ, जा लिया, कह दिया कि हमार माई बेराम बिया। बुढ़ऊ विदा कह दा। हाँ। अब पता नहीं बुढ़ापा महतारी बा, ओकरा के चूल्हा बासन कइला से ठंडी में ठंडा लाग गइल, ओकरा के बहुत बुखार आवता। ए माई, हम जाते ही तुरंत। हाँ, आ कह दी कि हमार माई बेराम बिया, जल्दी से विदा कर ए बाबू। हाँ, जा, जा, जा। का करत तू, हमरा तो ना समझ पाई। झारी तो माई। अलग ही अम्मा। अरे रे भैया, खुश रहा। ए, दे बेटी, कुर्सी नेवान दे। हाँ, अरे दे, ठीक बा, खटियो बैठ। हलो, बैठ जा कुर्सी पे। बैठ जा, बैठ जा, नेवान, बैठ जा, कुर्सी बैठ जा। तोरे माई सब बढ़िया ही? हाँ, सब। ठंडिये बढ़ गई नेवान हिरस के। अब का करूँ, ठंडी बढ़ गई, हमरे माता जी परेशान है नहीं। अच्छा। इन नाते आए लिया जाए बदे। लिया जाए बिने? अरे भैया, बड़ी जल्दी लिया जाओ बिट्टी के। अब जानत हो, इम त्योहार तीज बाटे, चार मनई आवत जात हैं दुआरे ही त नाते है। और माता जी की तबीयत तो नाहीं सही हमरे। का नेहमान, खिचड़ियो 4 दिन बाटे रहे दे। यही नाते त अम्मा आई। अरे भगवान रे, देखा था कहाँ कै दिन खिचड़ी बाटे, हे रहे दे होते। अब ढेर परेशानी बाटे। ए बिट्टी, यहाँ आओ। काव बताए, 4 दिन खिचड़ी रहि गई रही है। हाँ, हम सोचे रही ले, तू कुछ खाए पी ले, तू बान्ह होन दे बढ़िया से। हाँ, सही है। लेकिन तोहरे सुनते ही अम्मा के तबीयत खराब बाटे, तोहरे बूढ़ा के। हाँ। एक काम करे बिटिया, तू जा, चली जा, हम तोहका कुल बाँध छान के पहुँचाए देब, ठीक बा? हमका खड़िए जरूर भेज दू, बिसरू मत। हाँ, ते खाड़ बहुत खात ने। हाँ, अच्छा, जा। हाँ, बहुत खाए, खाड़ बहुत मन करत। हम भेज देब बिटिया, तू जा, जा, तोहार बूढ़ा बहुत सुनते बीमार बाटी हैं। ठीक बाटे, हम जात। जानू, जा। जा, ठीक बाटे। चल, ठीक है, जा अपन बैग लेके जा तू, जानू। ठीक बा, बाय, बाय। आवा बिटिया, का बताई हम, कसो तोहका बे रोकित बिटिया, लेकिन तोहरे बूढ़ा तबीयत खराब, जानू। हाँ माई, जात हई। जा रोवा जिन, तोहका हम खाड़ और कुल बाँध छान के तिलवा गुड़ भेज देब, ठीक? चलत हई अम्मा। ठीक हमें भैया। खाड़ भेज दू ना माई। हम भेज देब बिटिया, हम कहत है हम भेज जात देब। हई। जा। जात हई। जा, जा। अरे मकौड़ा बारे है ना? हाँ ए बाबू, बरले बढ़िया बा, ताक ला। हम कहनी कि हमार बबुआ जड़ा तावत होई बारो। अरे अम्मा, पा लागी। खुश रहा ए बाछी। खूब। चला गए, इनकर माई नाई आवे देत रहन, काहे त्योहार 4 दिन रह गया बाटे, रह देता मेहमान, हमके ऐसे करा, हमरे माई की तबीयत खराब बा। हाँ, जा दे बबुआ, भले लेके चलिए जा। कुछ बनायो नाहीं हो? अब आज बिया कनिया खुदे बनाई। चला जौन धरे हो, ओकर दे, सबसे चबाए भाई, चला। बिटिया हमार चली गई, सोच रहे कि रहे आपन घरे बाँध छान देब तब खाए पी ले जात। अब तो ओकर बबुआ नाय रहन, गरहन है, नंदिया खिया ले खिचड़ी। अबे अपने बहन सोनहु नाय लौट के आयन। इतना इमरजेंसी रहा, उनका हम विदा करी थे, उनकर बूढ़ा बीमार रहिन हैं। उनके बबुओ का हम आशा नाय देख पाए। आहो मलकिन, बिट्टी नाय देखात बा, कहाँ बा? हला कुर्सी अब बैठ जा, बतावत है बिट्टी के। ताई। बतावा। मेहमान आए रहन न। हाँ। तो शायद बिट्टी के बूढ़ा के तबीयत बहुत खराब बाटे। का कहू? हाँ, तबीयत बहुत खराब बाटे, तब आए रहन, कहाँ लिया जाब, अब जानत है, सब कैसे रोकी? नहीं, नहीं, बात सही कहत है, कैसे यही रोकी? बिन तोहार हम आशा नाय देख पाए, बिटियो कैसे अरे, तो कम से कम रची देर मेहमानों के रोके हो तो, तो बिट्टी रुकी रहत रहची, आइत बिटिया से बोल बतिया लेइत जातिन, अब का अब बताई। तू अपने बहिनी खिया ग रहा ले खिचड़ी, हम सोचे पता न कब अउबे। अब हुआँ उनकर तबीयत खराब, रोकब नाहीं ठीक रहा न। हाँ, बात तो सही कहत है, लेकिन अब ऐसे निक नाहीं लागत, आई चला गएन बिटिया के हमरे, बतावा। जाए दे, अब जानत है, जब बूढ़ा उनकर बीमार रहिन त रहब नाहीं ठीक रहा न। ऐसन करा, तुम्हरे बिटिया को जवन कुल बान्हे यही है, ढूढ़ी ऊढ़ी। अच्छा, हाँ, ढूढ़ी है तिलौना। हमरे, हाँ, ले जाए बिटिया के हमरे खिचड़ी पहुँचाई आवा। नहीं, नहीं, सही है। बिटिया हमार खाड़ मांग रही। खाड़ी वहाँ रखत रहा मेटिया में। सुना, हमरे बिटिया में तो खाड़ी ले जा, ठीक बा? ऐसे काहे न करी कि पूरा मेटिया लेके चला जाए खड़ी है, हाँ? हाँ, मेटिया ले जा, हम पूरा बिटिया के बात है, बितावा अपने बिटिया के ना लेके बेकार अपना से खाए, कोनो काम का नहीं। बात ही। हाँ, बोला। देर के है, ठीक नाहीं बाटे, जाना। नहीं, बात तो सही है, कहा था। देखा, अबे दिन बाटे है, जा, देख, चला, कुल बांध रखे बाटी है, जाना। नहीं, नहीं, ठीक बा। चला, देखा, बांधे उन्हे हो, तैयार किए हो तो ठीक बा। का कही राम? के हाँ ना। उहे मनई कही पहिन ले। कि ना, ई खिचड़ी लेके आएन, का बताई, यह की मारी। बिटिया हमरे खड़िया ले जा। हाँ, वो सही कहत हूँ, कहाँ बा, लेत आवा। चली आवा, फिर हम रखे बानी। जा देखा, लेत आवा। देखा, देखा, जल्दी करा। अरे, हम कुल तैयार किहे बाटी, जाना। कैसे लेकिन लेके जा? एक काम करा, तू एका मुड़े धइले हाँ। और एका टांग ले। कान्हे? हाँ। अरे राम, चला जब भाई। उठाई? हाँ, मलकिन, अब का बताई, तू तो और एक ही आफत पे हो। अरे, अरे, अरे बाप रे, तू देखा आराम से आया। है ना, एक बीता जमीनिये में धस गए मलकिन, अब कैसे करे? हला ऐसे टांगे जा, जाना। अरे मोरी माँ। अब का करबे, बिटिया के माया जनते ही है। अरे तो बिटिया का माया ऐसे, ऐसे टांगे जाए, ज्यादा बढ़िया बा। आराम, आराम चला जाए। अरे अब का बताई मलकिन, अब तोहार, तोहरे बिटिया के चलते अब बुढ़ौती में चाही जवन भोगी। चली अब जीवरा। बिटिया के घरे जाब जरूरी बा, न जाब त हमरे बिटिया के सब ताना मेहना मरही, उहउ हमसे न देखा कई जाए। का कही, देखात नाहीं, जो मिल जात, रास्ता हमार इतना कठिन बा, आसान होइ जात। अरे मोरी माई, यहीं बैठ के तनी आराम कर ले, क्यों देखात नाहीं न। ए भगवान। ए दादा। ए भैया, के है हो? हमका निकाल लेता। कहाँ से बोलत है भाई? मोहे से। ए, मोहे से बोलत ही हो भाई, और का, और कहूँ से बोलबे का? ए दादा, निकलबा कि ना? निकाल लेता, जवन काम कहबा हम तोहर कई देबै। अच्छा, ठीक बा, तब निकाल देत ही। हम सोचे का और कहूँ से बोलत है का? कहाँ बाटे, देखात नाहीं है। ए दादा, इनरवा में गिरा बाटी। रुमाल फेंकी? हाँ, फेंका दादा, हम निकल गए भाई, फेंका। और लजरी बरारी कुछ ना आई है। अरे फेंका, कई जान प्रयास करी, निकली नहीं आई। ले। फेंका। पकड़ा। अरे और पहुँचावा। अरे तो का हमहिन लिया जाई? थामे रहे। अच्छा, ला थामे यही। ठीक बा, आवत ही। अरे मोरी माई। आवत ही दादा। आवा, आवा। नीचे, नीचे। आवा। नीचे। आवा, चला आवा। आवा। अरे। आवा, तोहका बुढ़ौती में हमहिन के खींचे के परत बा। के कहा तो अरे खींचे। आवा, निकल आवा। अरे भाई। अरे मोरी माई। ए अरे दादा। है का? निकाल दे। यहाँ रास्ता में ऐसे जात रहे, हम ध्यान ना दे, फोने बतियात रहे जाने। अरे, खिचड़ियो उतरबे का? अरे, खिचड़ी लेहे है का? तब का? अरे दादा, देखा खिचड़ी लेहे है? तोड़ के का खराब करबा, लेके चला। चिंता जिन करा, लेकिन हे दादा, खिचड़िया तोहार अगर हम पहुँचाए दी बोरिया भाई, हाँ। कुछ हमका देबे? ए बचवा, आज तक तो केहू कुछ देहे नाहीं। देखा दादा, हाँ। देखा, हाँ। हमरे साथे तो भलाई भले की है, हाँ। लेकिन बिना पैसा के भैया हम कुछ करी तोरी तो नाहीं। हाँ। जाना? ए बचवा। अरे 125 रुपये दे दे। चल अच्छा ठीक। कड़की के जमाना है, जनते ही है, लॉकडाउन परेशान मनई बटवई के है, हाँ? 100 रुपया दे देबा त हमरो घर खर्चे वर्चे चल जाए। उठावा, उठावा, दई दे, बहुत बनरे से बने 100 रुपये मांग ले हैं। चला। ठीक बा। तो एका के लइ चले, एका तोहार दादा लइ चली ही, लइके चला। हाँ, इहो लइ लेत ही। हाँ, लइके चला। चली? हाँ, चला, रास्ता में चला। चला। आवा। तेज से भागा जिन। चला, चला। आवा, बढ़ गया। भागा जिन। पहुँचाई देबै तोहर गठरी। हाँ। पहुँच जाए के बाद, हाँ, हाँ। भैया जिन के ना देबै 100 रुपया। चला ना। नाहीं तो हम बहुत खराब मनई यही। अरे यार, तो का करबा, जान लेबे हमार। देबे ना दादा? ए, देब तो हइये ना, कल आई के भाग जात ही का? इतनी खुशी की बात बा, 100 रुपया पाउब। हाँ। मुर्गी लेब। हाँ। मुर्गी से अंडा दे। अच्छा। अंडा से बच्चा होई। ओहो हो। ओकर बच्चा बेचब। हाँ, हाँ। बकरी खरीदब। हाँ। बकरी बेचब। कुल 100 रुपया में। भैंस खरीदब। हाँ, अच्छा। भैंस खरीदे के बाद, हाँ, और पैसा होइ जाए। हाँ। जब हमरे खूब पैसा होइ जाए, बड़वार होइ जाब ने। हाँ, वही 100 रुपया से। नाही, बिजनेस करब, ओसी जब बड़वार होइ जाब ने, हाँ। एकरे बाद, हाँ, बियाह करब। जब बियाह करबै, और हमरे के हाथ में जब बियाह के एक बार लड़किया होइ जइही ने, हाँ। कही बाबू आवा खाई ले, हाँ। तो जानत है, हाँ। इतना बड़वार रहब, उनकर हम ताव सुनब। का करबे? का करबै? हाँ। कह दे बेटवा हम। अरे माई। बेटवा ना खाब त हमार तू। अरे दादा, अरे दादा, हम यार, अरे दादा, अरे दादा, हम ना जानत रहे। हमार सब इज्जत तोड़ दे। अरे दादा, ना जानत रहे। क्यों तोड़ दे? दादा, गलती होइ गई, गलती होइ गई, गलती होइ गई। No, no, no. अरे गलती होइ गई, गलती होइ गई। अरे दादा, मान जाए। गलती होइ गई। अरे यार, मोर रबियो का, अरे मोरी माँ, नास त कइ देहा चोर सारे। का बताई, तू नक्षत्रा है, मिल जाता न त जैसे कुआं में से निकाले वैसे फिर कुएं में ढकेल दे, और ऊपर से दुइ ठी अधौ ढकेल दे। नक्षत्रा मारे हमें बिटिया खिया राब लगे जात रहे, मारा खराब कइ देहे। हे भगवान, अब का होई? चली भैया, अब अरे मोरी माँ, तू बिलारी है, तू कुकुर है, चोर सारे रास्ता त काट देहे। अरे मोरी माई, मोर खड़ी है, गिर गई ना। बिटिया एक हियाँ का लइके जाई, चलत ही ऐसे नहीं देखा जाए। ए बिटिया, तोहरे भाग में ना आई ना, अब का करी? जाई भैया, देखी रास्ता आपन, का करी? जा, कुकुरे ले बेहद है तू, तू जेकरे रास्ता में पड़ जाबे, पनौती लग जाए, तू खुद ही पनौती है, तबे तो कुआं में गिरा रहे। भाई, कोई बोरी दे दो, चिंगुर जाता है। आज तो गए, बेटी घर पहुँच तो गए, लेकिन कौनो देखात नाहीं है। कहाँ है राम? ए भैया, केउ बा? अरे भैया, अरे भैया, निके रहा। अरे मोरे भैया। ठीक बा बेटवा। कहाँ गई बेटी? आवत बाटी। पानी उनी लिया। हाँ बाबू, आ गया? हाँ बिटिया, निके रहा बिटिया, निके रहा। अउ कैसे हा? अरे कैसे का बिटिया, पूछबा जिन करा। हाँ। का, कौनो दिक्कत? का हुआ बाबू, खड़ी ले आई हा? खड़िया उहै त बात बा बिटिया, कैसे मुँह देखाई, उ हाल भवा बा। रास्ता में जौन कुरुम खोह मनई मिल गया रहा कि ओका हम कहे कि तनी हमका सहारा होइ जाए, चलत दाई। ले ओका सोचे दे देब 100-50, लियाइ के हमें पहुँचाए दे बिटिया घरे तक। लेकिन का बताई, उ त लगा भौकाल मारे के हियाँ हम करब, हुआँ करब। रास्ता मिला, कुआँ में गिरा रहा, ओका उठाए, निकार उकार के लइके आवइ लागे, सोचे चले सहारा बने। जैसे लइके आवइ लागे, वैसे नहीं रास्ता में का जानी का का कुल लगा, कहा या गौ चैलाक पगलवन की नाई। हमहू सोचे कि बोलत होए कुछ बोलत, तब से उठाए के पटाके दिहेस पूरा खड़ी यही। अरे बप्पा रे। अब हम का करी बिटिया, मारे त बहुत ही उनका, बहुत मारे है, लेकिन का करी बिटिया, अब ना हिम्मत परत, फूट गए त का करी बिटिया, जवन रहा तन पहुँचा देब, का करी। ई कौनी जगह की बात है बाबू? अरे वही रास्ता में एक ही कुआं परा था राम। आ जाए त ए दुल्हन, पानी ओनी लिया के देबू, अपना बाबू के गोड़ ओड़ धोआवा। अब पहिले खड़िए के पूछे लगलू, हाँ। ये का इनके करी? सहूरे बाटे। समधिन, अब बिटिया हईन, सोचे के पड़त है। लेकिन आ जाए दे, फूट गइल त फूट गइल, ओकर का सोच फिकिर कइले बानी? अब का करी समधिन, अब बिटिया कह देस, मोहेस भाग देस, ना लई जाए तबो ना, लेकिन का करी, बड़ा कुरुम खोह मिल गवा। अब हिम्मत ना आई पड़त, जान ले कैसे कैसे आवत है। अब ना समझ में आवत, अब पहुँचाई दे जौन हमरे पौरुख रहा, अब पौरुख ना रहि गए बा समधिन। अब आपन देखा जाए, जैसे हमार बिटिया वैसे जाए तोहार दो तो बिटिया। रहे दो तो ठंडी में तू परेशान भये। हाँ, का जाड़ा पाला में लेके आईनी है खिचड़ी? खिचड़ी तो यही बबुआ बाजार कइके आन के धइले रहले, यही बन जा। अब का खाड़ो करी? एक गगरी मंगौले रहनी है। लेकिन अब का करी मेहमान, इतना अगर देखी तो बिटिया एक ठी हमरे भगवान देहन, बहुत मन्नत माने, देखी बिटिया देहन भगवान। अरे ठंडी में परेशान भये, हमके रहे दो। ठीक बा। जा दिया, आज से मत लिए अब खिचड़िया, बुढ़ा गइल बानी, अब अपन घरे बैठल रही। हाँ। हाँ। अब ऐसन बा समधिन, जाब नाहीं, बुढ़ऊ अकेले बाटी नहीं हुआ। अरे नाही, आज कहाँ जाब, आज रहा, सवेरे जाए। नाही मेहमान, बुढ़िया अकेले बा, बहुत दिक्कत होए, कुल जौन बा घरे कारभार करे के पड़े, अकेले बुढ़िया परेशान होइ जाए, बिहान हमका दुई बात सुनाए। देख जाना। भाई, जात हैं, रुकत नहीं। हाँ, अब चला जाए दे बाबू, ना रुकी है तो का करबे, जाए दा। अब जाब हम समधिन, जा मेहमान। पहुँचाए हो, ए बाबू, जा। जा, आज मेहमान पैर न छुए चाहे। दांत है दमाद गोड़ पूजा जात है, आ दमाद हमरे पैर छुए। अरे बेकार होइ जात है। बिट्टी कहाँ गए थी, बोलाए ए लेता। गायत्री। हाँ। देख ले। का बाबू जात है का? हाँ, बिटिया जात है। अब यही अब कहत है। कहीं ना रुकत है। कि रुक जाता ना बाबू। ना है बिटिया, अब जाए दवा, अब जानता तोहार अम्मा अकेला ही है घरे। अब जौन बाटे है, निके सुखे से रहू, घर परिवार आपन समझ के रहू। हम जात है बिटिया। ठीक बा, जा। ठीक बा बिटिया, जात है। का कही, बुढ़ौती के शरीर ई हाल बा।